मारा भाई। का बा? का बा रे? माई। का भाई? कहाँ गएन प्रताप? यहीं तो रहा है, का जानी कहाँ गा है, उड़त बा। ए, दिन भर घूमत रहत, एका कौनो काम ना रहत। हम कहत ही घरे रहे तौ का दिक्कत है? गा होए कतौ यार दोस्त के साथे। एका इहे आवारागर्दी हमका नहीं नीक लागत। देखा कहाँ बा? पूछी उनसे पहिले ना। पूछे। का रे? का बा? कहाँ गा प्रतापवा? हम का जानी कहाँ गा प्रतापवा? दिन भी घूमत रहत, एको सुनत है? हम आवत ही देख के बगिया में। जा आवा देख के। कपड़ा उतार दी। हम जात ही माई, इनका हम देखे आज, अगर इनका हम पाइ गए ना, तो जाने रहू फिर। जा, जौन मर्जी कहे तौन करा, हेरा। यार, तोहका सबका यार, अबहीं समय मिली यार। का भाई? इतनी देर से लखा तई, आओ चली। चलो। व्यवस्था पूरा भया है। हाँ। हाँ, वही महू तेरी नीचे आओ चली यार। चला, आओ चली। हम ना जाबे। अरे, चलते हैं नहीं। चलते हैं नहीं, का दिक्कत क्या है, आओ चली। चला। का हो? हाँ भैया। कैसे लागत है यार ई? एक नंबर लागे, जब पीबे जनबे। हाँ। मनोज भाई, एक नंबर माल हा, जान ला गुरु। माल एकदम चोखा है भाई। बनाओ, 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 बनाओ। देखे। देख संजय, देख ले यार। कैसे जान लेता यार तू सब? एक कलाकार हैं। ला बीड़िया निकोला एक जने हो। हमका तो कुछ ना आवे समझ में आवत है यार। अरे भाई, पीबे जनबे, ऐसे करा तू पार्टी तोड़ लावा यार, चिलम भुलाई गया ही। जा ले। आज हम लाए ना। आमे पार्टी हुई होए, देखा तोड़ लाउता तो। ले, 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 बीड़ी पकड़ा। निकोल के दे यार। संजय निकाला तो ठीक। माल ऐसा बनावा कि आज एकदम मारा दन भर गया था ये। पीबे त कहबे, हाँ। हथवा में निकोल ले, गर्दवा साफ कर ले, ओमे कचड़ा है बहुत। ले, इतने तो ये। हाँ, हाँ, चीट दवाई का। ले, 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 ले। हाँ, लीन रहा। चीट दाई? ले, हाँ, चीरा हम ना चीट पाए। बनावा भाई, बढ़िया से आज बताई। तोड़ा तो कर लो, हाँ। अब? ले, मलवा ले, ये हथवा में पकड़ा, दोनों मिलावा। मिलाई? मिलावा। बनावा भाई, ढेर दिन हो गया है पियो भाई। पीट दबा, हम लपेट दाई यार। तुहिन सब यार दोस्त ना मिला तो पिए के ना मिलेगी। हाँ, और का, बस। जानता है? सही चीरत है कि ना? एक नंबर है, जान ले गुरु, चीर दबा है। सीख लेन कि ना चीरे? आज सीख ले, आज तुझसे तू पियऊ जाने लगे। आज ऐसा चिलम बनावा। लेकिन घरे हमरे के बताया कि केहू न जाने यार, जौनी जगह बैठे है, इन्हें केहू अउबे ना करे। गिरावा था काहे का, ऐसे। आज ऐसा बनान बनावा कि मारा शरीर दोन फर जाए। बान्हे के यार कुछ ना दिखाता। रस्सा लाई जाएगा। रस्सा नहीं यार। डोरी के इस्तेमाल कर भैया, डोरी के। डोरिया अपन दे दे यार, ए। बाटे बान्हे के, हाँ। हाँ, दे बस वहीं बांध दी तनिक। ला, एकदम महक आ गई है, देख ला। देखा? उनका का, उनका जनाबे नहीं करे कुछ। नवाड़ा आवे है ना, हाँ। सब सीख लेंगे 4 दिन में, इनका एकदम ट्रेंड कही देब कि 4 दिन में चला आवा करा करा भैया, समय निकाल के। बिहान से मिस कॉल मारा करा करा, फोन ना करा करा करा। हमार सबका अड्डा इहे है। ये जान लेवा करा करा, बता दे बस ऐसे इशारा में। ठीक है। हाँ। एका सब ना पीते हैं, अच्छे अच्छे लोग पियत हैं भैया, जानता है? पउबे न करी है हमरे सबके अलावा। ले भैया भर। देख ले, एक नंबर चिलम बनी है। अरे यार, कलाकार है, ले। भरेगा? गिट्टक दावे दे दो यार। भर भैया, जल्दी, जल्दी, जल्दी भर। हाँ, हाँ। ले, ए, तनी जलाओ पहले, देखिए, एकदम चेक होइए। ले भैया, तुम पकड़ा। पहले यार इनका दे, हम कभो पे नहीं देखी कैसे पियत हैं लास्ट में। देखत ना है, चलत गया एकदम। हिम्मत ना लेती यार, डर लागत है। ला। कैसे पकड़ा जाए? कैसे पकड़ा? हाँ। ऐसे ही क्या? हाँ। दिल लागत है यार। मारा बे की। का बा? का बा रे? का रे? आराम से हींचा, बुसट फाड़ गवा। बुसट का लखतिया, बुसट का लखतिया का रे? ये गांजा पियाई के रहे? कहाँ देखे हा? तू? का बा भैया, हम का करी? बैठा रहे बस। बैठा रहे, हाँ? और हम का? चिलम तोहरे हाथ में का होइगी? कहाँ चिलम? पातिक चिलम बने है, पातिक चिलम। पता ना केहू करे रहा। हम सब तो ऐसे बैठे रहे, कहे होत रहा, चला लूडो खेला जाए मोबाइल में। ई का ले है? मोबाइल या और का बा? ई का बा रे? ई का बा? बीड़ी? बीड़ी, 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 ई बीड़ी, बीड़ी, माचिस। ऊ पता ना कब। अब ई पता ना कब किया? अरे वो सब करत रहे ना। चल घरे तोका हम बताई। आ तू हियाँ गदेला लिया के गाँव के लौंडन के बर्बाद करता है। हम ना, वो मनोज कहेन का, का कहेन मनोज, का कहेन? मनोज कहेन का, चला आए, चला आए बस, बाकी और हम ना आए यार काका। तू सबका बर्बाद करता है, गाँव जितने लड़कियाँ हैं। हम ना बर्बाद करता है, मनोज उन्हें लिया के आए, तब हम चला आए, बाकी और हम उनका दोनों जने तो हम आज उनके घरे जाब। घरे जिन जाए, बताया ना काका हमरे। उ तो चला आए मनोज के साथे बस, बाकी और आइत ना है। तो ओका जौन करे को अकेले में करा, इनहू के बर्बाद करता है। नहीं, एहू हमारे सथवे चला आए इनके अरे घरे। बैठा रहे बस। ई चिलम काहे बरे? चला हम, चला आज घरे, चला, चला। चल, कर, ओका, चल जल्दी। चल, चल घरे। हाँ, हाँ, काहे का? चल। का करत रहा है जौन तू मारा गरियावे लागत है? बोलू जिन, एका जान लिहू, बस। एक्कै ठे नात हमरे, तू काहे कहाँ इतना उधिरिया रहा? इहे बोल बोल तो तू एकदम बेकार के है बाटू, समझ गया कि नाहीं? इनके करतूत तू न जनबू। का करत हाँ? कहाँ डाका मारत हाँ? बतावत ही का करत हाँ। हाँ, बतावा। या सब सबूत लाए ही। हाँ। ई चिलमिया बनाए रहन गांजा पिए बरे। बीड़ी, माचिस, बीड़ी इनके जेबी से निकरी ही। का भैया? अरे माई बैठा रहे, वहीं डाल देहेन है। के आ डाल देहे? संजय नहीं। तो तोहका मरवावे बरे डाल देहेन है? भाग गए, उनका ना कर पाएन, हमहिन के पाएन मारत हैं। हम दूसरे के लड़के काहे बरे बोली? फाट डाइन बुसट है पूरा। काहे का दूसरे के कहे मारा गरियावा, ओका आँखी से देख लिया, सबूत केहू दे दे तो कह जाए ऐसे करता, हाँ। तू जब ना जानतू कुछ तो बोला जिन करा, समझ गया कि ना? अब मारा गरियावा जिन भैया, हम अब ना करी हैं। हमार बात सुना पहले। हाँ। ना करी हैं, ई तो बहुत दाएं कर चुकन। ए, इनके हम ओस ना, हम ही के मारा, हम कहे आज इनका हम देखब। ए, ऐसे चिलम पकड़ के ऐसे जैसे लगाए वैसे इनका पकड़े है, समझो? अब बीड़ी इनके जेबी से निकरी ही। ए, इहे करता है घूम घूम, चार ठे लौंडन के साथे गाँव में गांजा पियत है, घूमत है। ए, आज गांजा पियत है, बिहान दारू पी है। काहे के नशेड़ी होत हा? हाँ, तोहरे पवादा चार ठी हम और सुनी थानी, नात यह माया लागत हा, कैसन तोहका मारे गरियावे देई? या? हाँ? का भैया तू इहे करता है? फिर कर गया? नहीं। हाँ। इहे ते बिना मतलब को बोलत है, नाही, नाही, आज हम इनका हम बांध के मारब, एका जान लिया। नाही, मारा पीटा जिन, अब हम समझा देब कि तू ई काम जिन करा बेटवा, चाहे जवन खा पहिरा, लेकिन दारू गांजा ना छोड़े होता है। उन्हन के साथ छोड़ दे तू अब। उन्हन के साथे जिन जा। पैसा कह देते हैं, बुसट अबे 10 दिन भा खरीदे, एकदम फाट दे। बोले जिन, बोले जिन, नहीं। बस करा, बस करा, फाड़ के मैं मारत हा, तू ओकर बुसकट फाड़ डाया, तोहार फाड़ डारी तो का होई? अरे हम फाड़ा है। फाड़े उहे तू सबके वो का बचावे बरे बिना मतलब वाला बात करते हैं। बस माई तू बोला जिन करा, बस समझ गयो कि ना? ये बर्बाद हो जाएंगे। बर्बाद ना होइए, ओकर बुसकट बनवा के दे। आ ये बर्बाद हो जाए, उ ठीक है, बुसट फाड़ के तो कबर। कैसे बर्बाद होइए? एकदम मनई माफ करत हनी, ओकरी बाद हम समझा लेबै। तू का समझा ले? तू हूँ ऐसे है, ना हूँ ऐसे है। उतना तेज बात उचारा को पिरात आ देखता पकड़े बा। एक चट्टा दू चट्टा पीठी पे मार देते हैं। बढ़ावा खूब सबके बढ़ावा, भियान रोबू, तोका का करे के है? काहे का रोऊ, वही कमइहैं, खियइहैं। खूब खियइहैं। करे ते गांजा पीबे? गांजा पिए राजा, तमाकू पिए चोर, सुरती खाए चूतिया, थूका चारू ओर। मतलब हम सुरती खाई त हम चूतिया ही? और का? तो सुन ले बच्चा, कहे यहाँ सुरती के 16 रंग, चूना है बूटिया, खाने वाले मस्त रहे, कहने वाले चूतिया। होइ गए, लेकिन उहे जौन हम कहे, उ सही रहा। उ सही ना है। आज के बाद तू आदत आपन सुधार ल्या, एका जान ल्या, आदत आपन सुधार ल्या, नाहीं तो जान लिहू फिर हमसे बुरा के होए ना। आ एक चवन्नी एका देब, खर्चा बंद कर देता है, तोका कहत है। चला, अब आज जौन होइया, होइया, अब ना करिए ऐसे। ना करिए ऐसे। तू दू जनी इनका खोपड़ी चढ़ाया है, ऐसे छूट पाई है, ए बड़ेरी चढ़ के मुती है। दे, ओका दे दे, उनका यार के। हट जो, हट जो, नहीं भाई। अब बस, बस, शांत रहा ना, तोहरे लोग पर गिरे, तो बहुत सगियान लड़का का ऊपर हाथ छोड़ा था। तू तोहरे शर्म ना लागत? हाँ, हमरे शर्म ना लागत, तोहरे, इनके बड़ी शर्म यहाँ है। मुँहे से मनई समझावत, मार के नाही। समझाए समझाए थक गए हम। अब बेटवा जिन जाया खत्म। अरे हम ऐसे बैठा रहे, लूडो हो जात रहा तो पकड़ा देन, हम कहन ला पकड़े रहा। पकड़े रहा, मुँहे में लगाए रहे, पकड़े रहा, कैसे आँखी में धूर झोंकत है। अच्छा जा, उनका देख पड़े ना, ना। कह दे ना भाई, हम चप्पलवा उतारब, एका कह दे बोले जिन हमसे। अब जाए जिन उनके सब एक साथे आज से। एका समझा दू बस, एका जान लिया बस। तू जा, हम समझा ले। अब बेटवा तू केहू के साथे जाया होया जिन, गांजा सांजा न पिए के चाही, जाना? अब तू मारत ही तो हमसे देखी ना जाता है, हमरे मया लागत है। अब ना जाए। हाँ, जिन जाया। आपन जौन काम रहा, काम कर, नहीं आपन काम की किताब लेके आपन पढ़ा लिखा अपने दुआरे मुहारे। उनके सब एक संगत छोड़ द्या। अब जाया जिन, अब हम सुने के ना पाई कि गांजा पियत रहन कि बीड़ी पियत रहन, अब हम सुने के ना पाई। ना जाब ना। हाँ, जिन जाए।